कहो अंकुश, के खिचड़िया लेके आवत हौ? मौसा हमार। मौसा? हाँ। ई मर्दे, अपने मौसी के बोलौते ना। बस मौसी काले हमार मौसा नहीं है कि? का बोले? सरकाई लो खटिया जाड़ा लगे, जाड़े में बलमा प्यारा लगे, सरकाई लो का चच्चा? का हो? अरे यार, बहुत गाना गावत है चच्चा। ठंडी परत है ना, ठंडी में गाना सूट कराला। चच्चा हो, हाँ। अपने बहन की खिचड़ी ले गया? नहीं यार। तो के जब ससुरारी फुर्सत मिली तब ना। वो बात ना हो। हाँ। पैसा के थोड़ा यार दिक्कत है। ससुरारी जाए बिना पैसा हो जाई, टाइम हो जाई। ये कहे से यार हम ससुरारी इतना जाली, हम खाली सढ़ुआने जाली, ससुरारी कम जाली। वो सढ़ुआने ससुरारी भए कब हल ने? नहीं, जहाँ सढ़ुआनी घर रहाला, ओके सढ़ुआन कहालेन। हाँ। जहाँ हमरे मेहरारू घर रहाला, ओके ससुरार कही जाला। मतलब तू अपने सढ़ुआइन से प्यार करेला? नहीं। हाँ। खाली आवाली जाली उनके घरे। तो आप चाची से कहो। नहीं यार, द मर्दवा नहीं था। तू खिचड़ी हर जगह पहुँचाई दे का? तब का, हम अपने बहिन वहिन के हम पहुँचाई दे। सकतो तोहार खिचड़ी पहुँच गया? हाँ। एकर मतलब यार, हमें खाली ना पहुँचाए खिचड़ी? नहीं। यार, तब तो हमहू पहुँचावक चाहाला यार। कहते अभी पैसे ना हो। चला थी सेठ से पैसा लेबे यार। कौन कमवा कराला चच्चा? अरे उ सेठ ना, हाँ। सोनार, सोनारे के से पैसा लेब। का बेचबा? बेचब ना भाई, सिकड़ी हुआ गिरवी रखब, पैसा लेब। चच्चा, हमरे के लिया हम अच्छा पैसा दे। जहाँ हुआँ 1000 दे, हम 2000 दे। हमें बेचे के ना हो। हाँ। हम अपने खिचड़ी ले जाए बदे अपने बहन बिटिया के ये बदे करत है कि तुम बेचब जना। रे, बाहर दे दे, उतना पैसा दे बात है। तू यार केहू को मजबूरी के फायदा उठावे चाहत है। का हो चच्चा, तू अपने बहन के खिचड़िया पहुँचाए दा, का पैसा कितना मारी करे? पहुँचाए देबे यार, पहुँचाए। चच्चा, का करत है? ये बैठल है यार, सरसों अगोरे आए हैं। हम वही इधर मैदान। का खाए रहे इतना मैदान करे आवत है यार? कुछ ना यार, आलू पूड़ी बना। आलू पूड़ी? नयका नयका देखला, इनके घरे आलू पूड़ी तैयार हो जात ह। हमरे घरे ना तैयार भइल का? तो हमरे घर वाले काहे अलुइया ना खन्नत है ना? हमरे घरे वही दुई बार बन चुका है। हमरे घरे तो खाली मुरई, मुरई कौन? मेथी। हाँ, और? मुरई के भुजिया यार। हाँ, समझे ते और? मर्दा, जौनपुर के सबसे फेमस चीज है मुरई। हमरो के तो बहुत बोल है जौनपुर के, जौनपुरी अपनी बहन के ना। लइके जाए के तो रहे खिचड़ी यार। हमार छोटकी सड़ुआइनिया फोन कई देहेस, कहे जीजा जौन हो कि जियो का रिचार्ज मार दे 2 महीना का। अब 600 रुपया रिचार्जे में चली गयल, 400 रुपया बचल बा 1000 में से, त का खिचड़ी लेके जाई बतावत जा। मारे ले सड़ुआइनी के रिचार्ज। का करी यार, आधा तो हम पागल उन्होंने बनाए देहिन सड़ुआइनिये। जब प्यार करबा त का होई? ना यार, उ बात ना मर्दे। तब? ऐसे ही हमार पूरे गांव में तू बदनामी करबा का यार करन? तब कहता है आखिर 2 महीना के रिचार्ज मार दे, प्यार करत होबा तब ना। ई कुल बात ना ह। हाँ। अगर केहू हम प्यार से कही कि एक रिचार्ज मार देता जीजा, त का करी हो सड़ुआइनी, केहू रिचार्ज ना मारी? तो ही बतावा। माराला? के माराला? हाँ। अभी तोर भैवा ना मारत, बड़का। अरे भाई, उनकर बात छोड़ा। हाँ। सब एक्का तारे रहाला। तब का? एक्का खून का है, एक्का तारे रहियन ना। तोहरे घरे सब जगह खिचड़ी पहुँच गयल? तब का? तो हऊ एक जौन रखल रहल देसी मुर्गवा, उ लेके जाए के रहा ना? लेके चल गए। अच्छा, वही पे नजर रहल हमने के यार, सोचे रहे खिचड़ी पुआ काटा। चल गए तब करे। कहो करन? हाँ। खिचड़ी के दिन उहे पार्टी मनावल जात हमने देसी मुर्गा का। कहो करन? हाँ? हमने यार सोचे रहे कि नहीं कि देसी मुर्गवा का पार्टी बनाओ के खिचड़ी पे। बे मर्दवा, उ पकनहवा मुर्गा का कर चच्चा? तत मर्दे नहीं त, तू ना देखे रहा, ललका रहल देसी। मर्दवा नहीं एक बात बताई चच्चा। बतावा। तू चोरी करे वाला रहा का हो की? चोर ना आइला। तब डाकू होया। लेकिन जब केहू प्यार से देला त खाए ले ली। इन सब देते, इन सब तब तो खुद खाओ पी रहे हैं। तबो पे मंगले पे आदमी दे लेना आजकल यार। ना देते हैं चच्चा। अबे हमरे घरे काल शिकार बनल रहल, एक जने से मंगली ना दे। हमरे घरे बनल रहल, तब खाया हुआ है। खिचड़ी के यार सबसे बढ़िया भुंडा, लाई, चूरा, दही मस्त लगाला। हाँ चचा। हम्मा तो दही मिल जाला, वही में चूरा डाल के, चीनी डाल के मस्त खाए में मजा आवाला। तोके? हाँ। हमें 1 लीटर भैंसी के दूध मिल जाए, वही में चूरा मिला के खाए में मजा आवे। तू हूँ? हमें तो ढूंढा भेली मिल जाला, उहे हम खा ली। चला भा, तोहरा ठीक हउवे, सब ही का जैसन जैसन शौक रहे। हाँ, चचा। हाँ कि नहीं? चचा, हम जाके ट्यूशन हम जाते। ट्यूशन जाए था? जा भाई, हमने तो सरसों देखा वाली घर रोज आवाले कुर, लिल्ली गाय। सार के साड़। साड़। साड़, जोन भुजिया बनल सड़वा के। ऊ नहीं, तू पियाजी के साड़ सोचे थे, ऊ वाला ना। गाय के जोन बछवा होले, ओके कहिएला साड़। हो करण, तू यार पढ़ाई लिखाई ना करता का? करेला चचा। ई के हो? सुगुड्डू का लड़का हो। अंकुशवा, एकदम उन्हीं के मुखारी है, सुगुड्डुआ मतीन। हाँ, जोन ऑर्केस्ट्रा में गल रहा। समझ गए, समझ गए। कहाँ जाते पट्ठे? गेहूं देखा ले जरा। गेहूं देखा ले, तोके ठंडा अंडा ना लगा था का? पहले ही तो देखत ना है। हाँ? अब लगा तो गेहूं चक्कर में आ गया, अब गेहूं देखा के परवा करी। कहो अंकुश। का? खूब गेहूं देखे आवत है। तब का, लिल्ली गाय गोड़ रोज कुल परेशान के दिन गेहूं पूरा चरना आवत है। मतलब तू सबके परेशान करले, गांव में कुल लड़कन के परेशान तू करत है, तोके परेशान लिल्ली गाय करत हो। हाँ। इन सबके परेशान करेले, इनके लिल्ली गाय परेशान करत है, इन सबके मारले, इनकर नुकसान होता है, इन सबका नुकसान समझ गईले, यही से अच्छा से रहल करा। अच्छा। बुरा नतीजा? बुरे काम का बुरा नतीजा। और ढूंढा चूरा लाई खाया कि नहीं? आला खिचड़ी एक जगह से खा, वो खाए, खात खात आवत रहे। ए मर्दे, तोरे नन्ना घर से ना आला का खिचड़ी? आ गए, एक जगह से आला भी तीन जगह से आवत था। तोर मौसी आवे खइन? हाँ। कहो अंकुश, के खिचड़िया लेके आवत हौ? मौसा हमार। मौसा? हाँ। ए मर्दे, अपने मौसी के बोलौते ना। सबसे पहले हमार मौसा नहीं है। का भेलो? बताई? बतौता ना। उससे प्यार करे लगा है करी? नहीं। ए भाई, से हमरा मौसी से प्यार करबे? नहीं, पहले हमार बात सुना। का कहे ना, सुन ले। तोहार मौसी हुआ जब तोहरे पापा के शादी भल रहा, तब का आयल हईन, तब का जब इतनी बूढ़ी रही तब देखे रहे, अब इतना बड़ा हो गई, ऊ देखा चाहती। अइया भाई नहीं है, अब शादी परी एक जने के ना तब अइया। अच्छा ठीक हो। ए अंकुर, तोर शादी परी तब तोर मौसी अइया? नहीं, हमरे दीदी के। बा मर्दे, नहीं तो एकर शादी होई अब्बा। वाह मर्दवा, हम सोची एकर शादी होई तो। एकर बाऊ भले दोबारा कई सकली, नहीं थोड़ी न करी। एकर बाऊ कर सकले? मतलब और केहू से कई सकलेन। तो तू ना कर सकता दोबारा शादी? नहीं भाई, हमार मेहरारू बहुत करता ला, तो मारी। मेहरारू खूब मारी है। एकर मम्मी बहुत खरताल हुई है त। कहो, तोर मम्मी खरताल है? तोर मम्मी सही है मर्दवा। नहीं जा दे, लगवा जाके देखा तो। एक, उनके हम सुनी ला, उनके इते कर चाटा देली। जाए द भाई, खिचड़ी के समय चलत हउए, केहू के गलत ना बोले के, हौ कि ना हो? तब एकरे मौसी का कर रहा, शादी होई, शादी होई। तब तू खिचड़िया पहुँचा अपने बहन के? का पहुँचाई मर्दे? तोर मौसिया तो कुल खर्चा पानी ले लेत हन, का खिचड़ी पहुँचाई? का ताकत है? एकर मौसी ले ले ले? हाँ। तू अपने सड़ुआइनिया के देला कि हमें देला? तो उहा सड़ुआइनिया हमार तोहार मौसी भइन ना, दूसर क्यों? लगा से एकरे मौसी प्यार करला तू। जा मर्दे, नहीं तो गंदा बात। वो तो पहले गंदा बात कर। जा भाई, हम जाती घरे, तू सब हमार दिमाग खराब कर दे है। प्यार करला, मारे, मारे।